अरे बड़की भौजी, हमरे पचन के केतना देर से बैठाए हू खाना पे, अबहीं तोहार पतोह खाना नाई बनाई भई ही। बस बनवारी भैया बस, बनाउते ही, भिन्नहवे से वही में लपटियान ही, तब से अभी बनाए नाई भई ही, लेकिन होए न चलान है बनवारी भैया, तनी सबर करो, सबर करो बनवारी भैया, का करबो, इतना जल्दी कैसे होइ जाई? चार ठो चउआ मेउआ हैं, तो वनहुन तो देखे के परत है, और चार मेर के खाना बनाइन है, तो टाइम नाई लागी, तनी और बैठा रहो 2-4-10 मिनट। तब और हो ललका दखिनहा, तोहरे पचन बताओ, लड़कन के का हाल चाल है, हैं? पतोहिया का हाल है? सब अच्छे ही? हाँ जीजी हाँ, लड़के पड़के सब है, पतोहियो सब अच्छे हैं, केहू नाई दुख तकलीफ है, तबे तो आज तोहरे घर हम पहुँच पाएन हैं। ए जीजी, जीजी हो, अभी खनवा नाई भई है, कम से कम खनवा होई गए हो तो खनवा खियाए के तब बतिया करो। हमरन के पेटवा में भूख लाग है, भिनहवे चलन है वहाँ से पनिया पी के, तो बहुत तेज से भूख लाग है, जैसे लागत है पेटवा में बिलार लोटत ही जीजी, यह मेर के हुअत है पेटवा। या तू मोटकानौ, आज अपने सखी सहेलर के आइस लइके पूरा चाउर दाल खतम कइ दियबू। पतुआ का लइके आई है कि एतना पार्टी दिहे हू बढ़िया। मोटकनी, अइसन ही कि पाए जाए आपन सहेली सखी, तो पूरा चाउर दाल, चीज गहना, रुपया पैसा कुल लुटाई देई मनही पचन के पीछे। ई नाई कही कि कम से कम कुछ घरहू मा रहाई देई। कुछ बोले हो, हो? कुछ बोले हो कलुआ बप्पा? काउ बोले हो, काउ बोले हो, हाँ? कुछ बोले हो तो बताओ, तो बताई हम। तनिक भर खाली हमरे कनवा भनकिया परा है, पूरा नाई हम सुन पाइन तोहार बतिया। पूरा बताओ तो। अरे कुछु नाई कहे हन रे कलुआ के माई, कहेन है कि चार जन का बलाई लिहे है तो तनी सौकेरे उठ जाते, बनाए खियाए देते। अभी तक केहू खनवे नाई खाइन है, सबके भूख लाग है, पेटे में बिलार लोचत ही। तो बिलरिया लोटत ही, तो बताओ आखिर तबीयत नाई खराब होई? इहे कहत रहेन है, और काउ कहत रहेन है? बस, बस, जानित हन, केतना सफाईदार दिए वाले हो, बहुत सफाई दियत हो। जो कहूँ जगाए दियो, तो टेंगरी पसारे परा रहबो, कहबो, "अब्बे उठित हन, अब्बे उठित हन।" और उठ नाई सकत हो कि उठ जाओ खटिया पहकी। आ चुपाए जाओ जीजी, का बड़े जने के मुँहे लागत हो। बड़े जने ठीकै कहत हैं, जवन कहत हैं। मने एतना टेम होइगा, अभी केहू के मुँह पे पानी नाई परा है, तब बड़े जने के नाई गुस्सा लागत है। कवन मेर के तोहार पतुआ खाना बनावत ही? या बहिनी दखिनही, तू ही बताओ, हैं? भिनहिए हम उठे हैं, भिनहिए उठे हैं, जैसे जगाई दिहन है। गई ही आलू रखी से उबलई खरती कि आलू उबाल के सब्जी बनाई दी, हरियर सब्जी बनाई दी, पूड़ी बनाई दी, दाल चाउर बनाई दी, बनौते ही तो अबहीं नाई भवा है, तो क्यों मशीन होइ जाई? मशीनिया से तो नाई बनत है कि मशीन से खाना होइ जाए। काहे न लाई के मशीन बैठाई दियत है, खाली झगड़ा करे कहि दियो मेहरारून के बीच में, यही माई खुश रहत है। ए कलुआ, कलुआ रे, कलुआ, पूछ अपने मेहररुआ से खनवा होई गए? अरे खनवा होई गए हो तो लाए हमरे सखी सहेलर के खियाए दिए, काहे बैठाए ही भूखाए? देखत हो, देखो बहिनी बलाइत नटैया फार फार के, लेकिन कुल बनावे में बिजी हैं, सुनते ही नहीं हैं हमार बतिया तनिको, कि तनिको सुनि लियाई। अरे बड़की भौजी, लागत है हम्मे अइसन कि खनवा नाई खियइबे हिउ हमरे पचन के। अरे नाही सुखे भैया, जब खियावे के नाई हुआ त का करे खाती बलाइत? खियावे के है तब्बे ना तोहरे पचन के बलायन है। एतना कुल खाना बनवाइत हन, कौने दिन रात खरती? बड़की जीजी, हम तोहार नौटंकी बहुत देर से देखित हन, बहुत देर से देखित हन। सुबहिए तू 9 बजे हमरे पचन का बलाए लिहू है, ठीक है? और ना खियावे को तो साफ साफ जवाब दियो, चली हमरे अपने घरे बनाई खाई, ठीक है? भूखे ना मर पाइब कि भूखे मर पाइबे। एक कवर खाना खाती, बाप रे बाप, एतना टेम होई गवा, अबहीं पतोहिया बनावत ही, बनावत ही, यही मेर के हिला लगाए ही। अरे नाही ललका बहिनी, गुस्साव ना, होई जात है, गुस्साव ना दादा। ए काव ना गुस्साई जीजी, गुस्साए वाली कमवे की है यू। भिनहवे मने बलाए लिहू, ओकरे बाद में अभी तक खाना नाई भवा है, कवन मेर के बीरबल के खिचड़ी बनत है। या ललकी, ललकी रे, उठ चल यहाँ से, चल घरे खाना बनाओ, खावा जाए। कब्बो ना आवे इनके खिया पार्टी खाए, कि चली पार्टी खाए आई। ठीक है, आपन पतुआ लाइन ही, अपन ही बनाए खियाए के अपन ही खाए पी ली हैं। और चलो अब कब्बो हो आयो ना, ना कब्बो बलायो इन्हें पचन का। अरे ना गुस्सा सुखे भैया, काहे एतना गुस्सात हो? होए नकचरान है, होए नकचरान है, ना एतना गुस्सा बाबू, नाई गुस्साए चाही। मने ई बताओ, चार जन के खाना बनत है, तुम्हें टाइम नाई लागी? का बहकावत ही भौजी, हैं? का बहकावत ही? मने भिन्नहवे 9 बजे से बलाए के बैठाई हिउ, ओकरे बाद में कहत हिउ टाइम नाई लागी। दाल भात तरकारी में केतना टाइम लागत है? बहुत होई गए तो 1 घंटा होई गए, ऐसे ज्यादा नाई ना लागत है। या ललकी, ललकी रे, उठ चल अपने घरे बनाओ, खावा जाए। चल दखिनहिया वहीं तोहूँ जल्दी से लपटियाए के बनवाए ले, अब जल्दी से होइ जाई, बस तीनों मिला खाई लिया जाई। अरे कलुआ, या कलुआ, अभी तोर खनवा नाई भवा रे? कवन मेर के तोरे दूनो मिला वहीं बनावत हो घुचरे घुचरे, तोरन के खाना नाई बनत है? हे ललका दखिनहा, गुस्सा ना, बैठो, 10 मिनट और बैठ जाओ, 10 मिनट बैठ जाओ, ओकरे बाद में चली जाओ, नाई होइ पाई खनवा तो। और का करी दादा, जब वही मेर के बनावत ही, उ मोटे कन्हैये ही, जैसे हम रहेन मोटे के, वैसे मोटे के पतोहियो पाई गएन, तब का करी? जितना जल्दी बनाए के दे पाई, उतने जल्दी तो बनाई। मने जब दुई मुर्गी के खाना बनावे के रहत है, तो 1 बजाए दियत ही, तो चार मुर्गी के खाना बनावे के तो टाइम तो लगबे करी। तब आओ, अब 10 मिनट अगुआरे के बाद में तोहरे पचन के मना कही तब अगुआरे, और नाई मना कही तो जाए अपने अपने घरे बनाए खाए लिहो, और का कहबे? देखी हो दखिनहा जिज्जी, देखियो, एक कवर खाना खाती बड़की जिज्जी पीछे हट गई। कहिन चलो हमरे आज खाना बनत है, मीठा खवाई होत है, और चलो मीठा खाए आओ। इहे मीठा खियावत ही, लाई के खाली थरिया भर दई दीन है आगे। या ललका, चलो घरा खाना बनाओ और हमरे वहीं खावा जाई हो। घरा जाबे तो भूख लाग है, टाइम लागी, और दोनों जनी रहा जाई तब जल्दी से होई जाई। चलो घर ही तोहरे बनाए खाए लिया जाए तब तक। यहाँ आपन खाना धरे रहें अपने लगे। ठीक है दखिनहा जिज्जी, ठीक है, चलो।